और खाना पीना भैया जानता है? हाँ। सुनत है, पनीर उनीर बनवाया बढ़िया। अच्छा काका। हाँ। लिख ले भैया, वो लिख ले, और का खाना में बता दे। चला ठीक है, मान ले इतना सामान तू लिखाई दे है। अच्छा। बेटौना ताही करत का? हाँ। मतलब इंजीनियर वाला काम है? इंजीनियर मतलब कौन काम करते हैं? चौराहे पंचर के दुकान यहाँ है। का हो, का कितने देर से तू झूठ बोलत है? ससुरन कहाँ मान के घास काट के लाए, उठा बहाइया, बहावे के ना, वो अंदर नहीं रखे के भीग के सब आधे। का रे लौंडे, सत्यमोह। का बा? चल हियाँ बताई तो का। तवरी भरे काम नहीं है। हाँ? का मतलब हमारी न हटाई तो हटाई घास जो न हटाई। घसिया का हटावे के का? का भुआ? भीज गए और का भाई? चला धोए तो उठी, उ माटी लाग रही है मन बहुत। हम कहते हैं भारत गई कैसे बलाए? चपर चपर चपके हुआँ। तो चपके तो और सही है, छितराए न कुल। बहुत जबान चला टपर टपर। वो कहाँ गई? वहीं बैठा हैं। का रे लौंडे। ना। ससुर के नाती। का बा बाबू? पहले सुन ला। हाँ। अबे कोरो बा नहीं का, दूरे ने कहत है। हाँ। और घरे में ढंग से रहा। काहे का? का बा बाबू, तू कतो जाता छोड़ के का? एका छोड़ के जात है। अरे घर है यार। जितना कही उतना सुना बस। मतलब तोहार देखुआ रवैया है ना? अरे बाबू। हाँ। हाँ, अब खुशी भया। आ गए ना बहिने। होई के बियाह? तै तो नवा बोला कर, बता देते ही। तै बोल देते ना, हमारा रोआ रोआ सुलग जात है। अरे कहे लड़ा तो तू ना मिले ना तो उन्हन। देखा? बाबू, एक बात और। का? अगर देखुआ रही है ना, इनका कह दे हुआं से डोल जाइए। काहे बिना? अब बाबू, हर बार आवत हैं, हमका देखे पसंद है, इनका कह के चला जाते हैं, नहीं की वजह से हमारा बियाह अटका पड़ा है। हाथ मार ले, का कहते उनके और एक को छोट बहन होए, उनका भी पसंद करते होए, तो तोरे सड़ुआ नोड़ा ना आया? बियाहवे ना बात कहाँ से बताई? जोन आवत हन देखा है। अरे तू ठीक करत है। ठीक करत है, तू है ना एक साथ लेबे, हम जानते हैं बड़का एक क्यों ना होते हैं, छोटका एक सब होते हैं। हाँ, तो शांत रह, जितना कही उतना करे बस। आपन सकलिए सही कहले ना। तो उसी नीक सकलिया बता देते, हमरे सकली जाए जी, नहीं मारा कौनो दिन फूट जाए। तो फूरा, अब वहीं देखा, वहीं पता चलती है। बाबू गए तबे तउआ था, तू अब बाबू को बोला फिर ठंडा ही जाए। बस वो बाबू भरोसे जीता, चला अल्लाह घास पकड़ा। तू ले जा, आज हमारे देखुआ रहा था, हम कोनो काम करब ना, ना करिया हो जा। ए बाबू, हट जा, बता दे तेरे मार मुँह दे। देख ले। जलन तो तोरे होबे करे ना, हमारा बियाह होता है ना। जा बे यार, का लखा थे हमका? एक दाँव पहले लेके चला बताई। चला लगावा तू बस, हम बाल देबे। हम ना लग जाब, करिया हो जाब तब। बाबू हो। का बा रे? तोहन का बा लड़ाई करे यार? हाँ? यार, एक लाइन ना जाता हाँ। उठा देखा ते, ओकरे जो रहता है, वहाँ में घास भरत क्या है? साले लइके। यह कायदे से बाटो, ढंग से रहबू। बाबू, इनके जलन होए लाग ना, जोन हमार देखुआ आवत है। अरे देख, आखिर कहता है रे, तू लइ जा ढोक धारा जल्दी, बदतमीज। अच्छा, मतलब आजो दिन न छोड़बे हमका। ससुर के नाती। बोले साले कबो न दिमाग होई। मारा सारे। इतना जान ले। हाँ। अगर मान ला देख के पसंद के कौनो तरह का अथी, जाए लागी है ना, हाँ। जौन विदाई देत हैं, हाँ। ओकर एकदम लप से लई जिन ले, दो तीन दाएं नहकारा। ठीक है। हाँ, हमका देखत है, हम कैसे एकदम नहकारी थे। हाँ, मतलब एकदम ना लीत ना। हाँ, हाँ। हाँ, वैसन तरह करे के है। ठीक है। यार बाबू, समझौता ना कर, लंबा दायरे बैठा तू। अगर एकदम सीधी है ना। जयराम काका। जयराम भैया बैठा। जयराम। बैठा। जयराम। जयराम। बैठा। बैठा भैया, बैठा। अरे बैठा, हम तो अगुआ ही यार। ये बैठे भाई। अरे खटिया पर का अरे, बैठा? यूं ना बैठ सकत क्या? कुर्सी खाली कर दी। अरे बैठते ना यार, अगुआ यहीं तक पूछे जाए थे, ओकरे बाद खुदे भैया सारी बैठा। बात गारी सुने के पावत है। अरे यार, हर जगह गारी ना सुनी जात, जानता भैया। और भैया का हाल चाल है? बढ़िया है? हाल चाल हमार तो बढ़िया है काका, लेकिन ये लौंडा तो है, थोड़ा इधर उधर भागता का, समझावा। का रे, एह मुँह में काव लगाया? हाँ, हमके बाबू, वो कह दिया, बैठ के खटिया पे कमजोरी है ना। ओ अगुआ भैया। हाँ। लड़कियो कौन है? यही है यार। कहो अगुआ, लड़का ही है यार? हाँ भैया, नहीं है। अच्छा, इनके चश्मा लगा है यार। असल में यार भैया, पढ़े में बहुत तेज है। हाँ। हाँ, तो जानते हैं, पढ़वइये लड़के के चश्मा लगबई करत। अच्छा, चला ठीक है। भैया, ये क्या है? एकवा। काका के है ने? वो भाई है। अच्छा। तो है भाई? हमारे भाई नहीं यार, मतलब दोनों जने भाई भाई हैं। अच्छा, ये दू जने भाई भाई हैं। भाई, मतलब ये बड़का हुआ है, छोटका हुआ है ना। कितना पढ़े उढ़े कितना है? ये बहुत दूर तक पढ़े हैं। अरे कितना पढ़े हैं, दूर तक पढ़े हैं, हमहू जानते हैं। अरे भैया, स्कूल में पढ़े हैं और कितना में? यार काका, हिसाब किताब से बतावा यार, कैसरा पढ़े यार? अच्छा, ये पूछा ना, तो भैया कम से कम बीए उए के तक का थे, उए करे हैं। अरे बीए यार भैया। मतलब डिग्री है। हाँ, डिग्री है। शर्माऊ, बाद में पानी लेके आवा। कहो। हाँ। हाँ? खेत ओत? खेत भैया, खेते में बाव है। कितना है यार काका? तू तो भैया कहा था उल्टा सीधा खुदे पूछा था। ना, सब जानकारी ले अरे रहे। तब मतलब दोनों जने आप जब कबो अधियइहैं, हाँ। 15-15 बिस्सा पइहैं। भैया। हाँ? का सढ़ुआइन, ओ सढ़ुआइन तो है, एक ठिया है। पहले आपका काम करा तू। बैठा रहा। तो काका अलग हुए पहले से सोच लीन है का? अरे ये दिमाग हो तो ना, ये जान ला समझाओ, समझाओ तो सबे कंडके लागा। यार, हमका लगता है नौटंकी में काम करत रहन, का करूं? काहे? ले, यार, पानी हर बात के डबल जवाब अर्थ निकालता है ना। पानी पिए जा भैया। यार, तू तो यार कम से कम समझदारी काम करो यार, प्लेट उलेट पे आवे चाहिए यार, डब्बो उठा लाया यार, और गिलास ना लागे, ऐसे ना पिए। डब्बो लागे। अरे यार, काका जाना खुश है। हाँ, एको दिमाग तो ले, ससुर। अरे, तब वही ना मार। काका, रहा दे, खुशी मारे को दिमाग काम ना करता है। अरे, इतना खुश ना हो जाए कि पगलापन करे लागे। अब देख ले इनका। कहो काका, यार, चाय के साथे खाए वाला यार, तू पानी के साथे यार खवावता है यार। अरे दिमाग में, दिमाग में का हो रहा है? छोड़ा है काका, पानी ना पिए, सुना? हाँ। पियास ना लगे, छोड़ा। हम तो कहत रहे हो। हाँ? ई यार लड़का हमका कम सही लागत है, ऊ वाला ज्यादा सही लागत है। अरे तू नाबालिग है यार, तू और 18 साल पूरा होइ गया अबकी। दाढ़ी उड़ी आएगी बा। 4 दिन ओवर होता ही। बस 4 दिन? हाँ। अरे तो 1.5 साल बाद के हुए ना बियाह। अरे ना है यार, अब जौन देखा है वह देखो, तू ऐसे बताओ तो जैसे आवत रहे सब देखते रहबे। अब यार पानी पिए के चला, हाथ टोस खा के पानी पी जात है। काका? हाँ भैया। मान ले खेतो, मान ले 15-15 बिस्सा कहता है, हाँ, मिल जाए। हाँ। पढ़े वहाँ ठीक ठाक। हाँ। दहेज वहेज आपको कुछ बताया? दहेज वहेज कुछ ना चाहिए भैया, कुछ ना। दहेज हमका सबका ना चाहिए। का बाबू ना? भैया देखा, हाँ। मांगे से के पेट कबो ना भरा। वो तो सही है। लेकिन जानता है, बगलिया जने बियाह करेन यार, हाँ। स्कॉर्पियो पाए यहाँ ब्लैक वाली। अच्छा। हाँ। और यह चीज है भैया, जानता? हाँ? बेड, पंखा, कूलर, टीवी, बस, बस, अरे काका। सब कुछ पाए हम। ए काका। हाँ भैया। एक काम करा, मंगाए दे भैया, कॉपी पेन लिख ले यार। हाँ, पर लिख लिया और जा बेटा, लेके आओ तो। हाँ, पड़ोसी का का पाए हैं, उस हिसाब से। एक ठे कलमो लेता यार। अरे पूछताछ ला यार, लड़िको से बोल बतलाए ला ना, बाद में कहबे भाई हम का नाम है इनका अभी? प्रेम है भैया। प्रेम? प्रेम। नाम बड़ा प्यारा यार है। काका, उनके मुँह ना बोल सकते हैं का, हर चीज तुहिन बतावता। ले भैया। मतलब खुश है बहुत। अरे तो मुँह से बोलू सकत है, खुश है, हाँ? ए भैया। बोले का करे? हाँ। का नाम है तोहे बताई दे। अरे यार, हमारा नाम प्रेम है। बस। हाँ, वो हम कहीं घूमा हुआ ना हो भाई। ए यार, तू है। हाँ भैया, बेड, कूलर, ये सब लिखा पहले। ज्यादा जरूरी ना है भैया, ज्यादा हम सब दहेज वहेज हमका सब ना चाहिए। ना चाहिए, का करे लिखबे करे फिर वो? अरे अब काका जितना बताया उतना तो लिख लो, उतना दे ही नहीं जाते। अरे यार, ये सब तो यार वैसे अपने सड़ुआइन देबे तू। हाँ। चला बताओ। कूलर। कूलर। पंखा। ये सब तो छोटी मोटी है यार। कूलर दे दे, पंखा का करी है? अच्छा, चला, सुना, पंखा काट दे। तू गिनावा यार। एलसीडी दे दे कि ज्यादा कुछ ना चाहिए। एलसीडी। और बेड तो रहबे करत है। अरे, बेड तो देने चाहिए। तो चैन अंगूठी मन का ले। चैन। कितना का, का दे भैया? का कि चांदी के? ए भैया। अरे भैया, सोने दे यार। चुप रह बे, बड़बड़ाता। का तही? हाँ। हमरे तख्तो ना रहा, रच के ले देते हम। अरे तो यार, बेड तो देने जाए ना। यार काका, ई बतावा, ये यार अपने सढ़ुआइने बिना देइहैं यार कि तोहका बरे देइहैं तख्ता? चल, बस हो? ठीक है, लिखा। ए बाबू, बताए तो। स्कॉर्पियो ना लिखा ना भैया। अच्छा। का बा? भैया। अरे तो यार, स्कॉर्पियो ना पड़ोसी पाए रहन का ना, दिन जे पहिए। भैया जानता है, स्कॉर्पियो जो लिखा था ना, ब्लैक वाली लिखा था, ये असली बनवा ली। हाँ भैया। ए बाबू। हाँ? अरे जौन पनिया ठंडा करत है, उहो लिखाई दिया, लिखा ना जाता। भैया जानता है, और उ, जैसे सब फ्रिजू देत हैं। मतलब कहत ना हाँ भैया, फ्रिज लिख दे, फ्रिज। कहत ना है, बस आप जब करते हो तो। हाँ, पड़ोसी पाए नहीं कहत ना, ना फिर राज लिखेंगे। ए भैया, चुप रहा, बक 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 ना दे हा। का बा काका? एठी लिख दे फ्रिज। फ्रिज ना का देखो, फ्रिज का। उहे, उहे मतलब। बस होइ गवा। और घड़ी उड़ी लिख दे का। अरे, ई सब तो देबै करिहैं यार। ज्यादा चला। दहेज वहेज हमका सबका ना भैया, हम दहेज के खिलाफ रहते यार, बहुत सख्त। हाँ, वो तो देख ही नहीं जनाता है हमको। अब एक जोड़ा लगभग कितना पड़ता है यार? हाँ, जोड़ ले भैया। कूलर मान ले पड़िए 10-15 हजार का है। अरे, कुल मिला के मान ला स्कॉर्पियो। ढाई में है। अरे, स्कॉर्पियो ना लाई, मान चला तो है 20, 22-22 लाख तक, 25 तक आई जाए ना। हाँ यार, ये बहुत महंगा पड़ता है। हाँ, वह चीज यार। और खाना पीने के लिए मान ला 5 लाख और जोड़ ला, 30 लाख में हो जाए। 30 लाख। और खाना पीना भैया जानता है? हाँ। सुनत है, पनीर उनीर बनवाया बढ़िया। अच्छा काका। हाँ। लिख ले भैया, वो लिख ले, और का खाना में बता दे। चला ठीक है, मान ले इतना सामान तो लिखाई दे है। अच्छा। बेटौना ताही करत का? ई? हाँ। मतलब इंजीनियर वाला काम है। इंजीनियर मतलब कौन काम करते हैं? चौराहे पंचर के दुकान है। का हो का, कितना देर से तू झूठ बोलत है? इंजीनियर है? और का भैया? भैया। हम साइकिल के चक्का ना आगे पीछे कर सकी थी। पूरा एकदम। अरे 2 इंच रहे, सब कह ली है यार। तू बता दे, थोड़ी शादी होते यार। 1.5 बीघा खेत एक जने के नाम पे, और हाँ, 30 लाख के शादी करे चला बाटे यार। तू यार काका हमसे झूठ बोले कि बेटवा हमार पढ़ लिख के इंजीनियर होई गया। यार भैया देखा, बेटौना में कोनो कमी नहीं, एकदम लंबा है। काका झूठ बोल शादी ना करा, ओकरे शादी ना होए, हम बताइ देत ही। हे भैया, हमसे रिश्ता जाड़ी जोड़ लेबे ना, तो बहुत फायदा होई। फायदा होए, देखा काका, अगर इतना बियाह करे के होए ना, इनका लइके चला जा बीच चौराहा पे, बोली लागे तो दहेज अच्छा पहुंचे। अब कौन फायदा होई? फायदा ई होए ना, जैसे खुदा न खास्ता हमरे खिया आवत जात बीच में रास्ता में हमार दुकान है, इनका गाड़ी पंचर होत, फ्री में बनवा करब। हाँ, ये फायदा रहे, ठीक। मतलब हमसे साइकिल से तोरे की? सलूशन लगाए के। एक शादी ना करेगा, चला यार उठा। तू हो यार, अगुआ जांच ना करबे पूरा। अरे यार, भैया कहे नाराज हो जाता है। नाराज वाला काम करे है यार तू। भैया, स्कॉर्पियो ना। स्कॉर्पियो का करी? मेला खरीद के दे दे। जैसे तू सब झूठ बोलता है, वैसे हम सब मेला की दुकान से खरीदी। हम तो कहत रहे मान लेते हैं, वह प्लास्टिक वाले खरीद दे। अरे कमी यार, तुसे यार, अब शांत रहा बस। सबसे ज्यादा मूड काका खराब कर देने यार। हमका बतान, लड़का हमारा इंजीनियर है, बढ़िया तगड़ा रिश्ता लेके आया, और तगड़ा रिश्ता ढूंढ के लेके आए तो पता लागता है ससुरनाथी पंचर के दुकान करे हैं। तुसे यार हरदम फराड वाला काम करत है वह। चला यार। वह तो यार हम इनका देखते मान बताए कि इसे नौटंकी वाली बात करते हैं दुई थी। अब यार भैया देखा, गलती हुई है हम से भाई। एक काम कर, तुसे चला, हम आवत ही, चला। चला। तब का संदेश देवा दे कि जौन अटे? तू यार काका देखा, एक अपने लौंडे के समझाइ ल्या। पहली बात तो उल्टा सीधा हैमुर होमुर करता है, हैं? अब कैसे ओका जौन अटे बहाना मारता है। को कह दी, कतौ हियाँ बैठत नहीं, कतौ हुआँ बैठत नहीं। अब पगलप्पन हरदम रहता। हम इनका से एक बताए ना रहे, लड़का तो है पागल है। अच्छा। हाँ, समझे? हम कहे कौनो तरह सेट होई जे, बाद में चार गारी पाउब तो पाउब यार। यार, ये पागल है, हम तो नीक रहे हैं। अरे, तू तो नीक रहे है, लेकिन अब तू तो ओका कमो तो ना करते इंजीनियरिंग, हैं? बहरहाल, एक हिसाब से इंजीनियरिंग वो सही है। पिलास लेके जोड़ ली तरवा। ए यार, हे काका, हम चलते ही, हमका अगुवाई पिछुआई में ना बोलाया बस। जानता है? करे हाँ तू। हमका अगुवाई पिछुआई में ना बोलाया, जय राम। भैया चला, हाँ। चला का बताई। अब ले भोगा। तोरे सबके वजह से हमारा बियाह ना होता है। हाँ। ससुर नाती हमरे वजह से ना होता है। हमारे सब करता यही ना। तब का, तू सब तू ससुर नाती कम नहीं ना। हम का करें? एक दांत दहेज ना हकारत या, ओकरे बाद का दिया? बगलिया शादी बारे स्कॉर्पियो दे। ससुर नाती मांगा भाई जान ले। पागल कतौ के। बाबू हो। हाँ। दूसर रिश्ता लहाया है अब। चला ठीक है। एका लइया धरा डब्बा डुब्बी। बियाह करे के बड़ा मुँह बाए रही है। बोले के ढंग से और एको पैसा के नहीं। चली जाओ चुप्पे। खटिया का बटोर ले बाबू, कुर्सी इकट्ठा कर ले, लइके घरे आवा। अरे साले, ये खटिया कैसे बटोरी?